हमार सुग्गू बिटिया हो, अरे हमार कमला रानी, निक्कू निक्कू बहिनी। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, पनियवा एकदम हमरिन खान बाए, ना बड़की अम्मा ना? हाँ, हाँ, जैसे तू काला कलूटा हया, वैसे पड़ियवा बाटे। अरे, ई हमार जान हुए, हमार जान, हमार बहिनी, हमार कमला रानी। हम अपने पड़िया के नाम कमला रखत हई, कमला, कमला रानी कहे हमरे पड़ियवा का। हाँ, बड़की अम्मा, हाँ। अले ले ले ले, हमार कमला रानी, अले ले ले ले, निक्कू निक्कू बहिनी। अच्छा बड़की अम्मा, अब तो रोजे एक एक गिलास दूध पिए के मिले ना। अब तो मजा आए बड़की अम्मा, मजा आए दूध माठा पिए मा। अरे काहे ना मिले कल्लू भैया, काहे ना मिले? हमार भैंसिया दूधवा दे, त काहे ना मिले भैया पिए का? अच्छा हे कल्लू बेटा हे, दरा घरे मा से वही करू के तेल धरा हुए डिब्बी मा, दरा एक कटोरिया मा, छोट भरे कटोरिया मा निकाल लावा तो, लावा लगा दी करू तेलवा ही मुड़ा उड़ा पे अपने कमला रानी के। बढ़िया करुआ तेल लगाई के चिक्कन मुक्कन कइ दी अपने कमला बहिनी का, ताकि माछी वाछी ना लागे। कहाँ बा तेलवा डिब्बी अम्मा, कहाँ बा? अच्छा जा जा ना, वही सोझे चला जा, वही चूल्हा के लगा तो धरा बाय, पियर पियर डिब्बा बाटे तेले का। दरा एक कटोरी मा थोड़ी तेल निकाली लावा, हाँ, आराम से अड़ोरे, नहीं तो कुल तेलवा भपकाई दिया। दरा हाली लेके आवा, लगाई अपने कमला बिटिया के। हाँ? हाँ हो भैया बहिनी, हमार भैंसिया आज बियानी बाय, बच्चा देहे बाटे पड़िया। अब बहुत बढ़िया तंदुरुस्त पड़िया भई बाय बहिनी। देखत हा, अपने पड़िया के नाव धरे है कमला। हाँ बहिनी, बहुत सुंदर पड़िया बाटे, बहुत बढ़िया। कितनी सीधी साधी देखाती बाय। ले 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 ले, हमार कमला बिटिया, ले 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 ले। बहिनी, अब्बे बूढ़ा हमरे दूध दूध गारती है, अब्बे बनाउब खिझरा। अब बहिनी, जेका जेका खाए हुए आवत जाए। आ चिंता न करा बहिनी, अब्बे हम लाउब बांटे गाँव भरे मा है, सब जनी खवाउब, हाँ, खिझरा बनाई के। बस भगवान नीके नीके राखे रहे हमरे भैंसिया का बस। हला लिया बड़की अम्मा तेलवा, हला लिया, ले आयो। लाओ दे, लाओ, लाओ कलुआ। हाँ, हाँ, बढ़िया तेल वेल लगा दी अपने कमला रानी के। चिक मुड़ा पे लगा दी बढ़िया। हाँ, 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 तिनची पिठिया करिया लगाई दी। हाँ, तिनची यहू लगाई दी, यहू। अरे बड़की जीजी, भैंसिया बियाइ गे का तहार? अरे हाँ हो ललका, हाँ, आज रतिया में बच्चा दिहिस 4 बजे। का बियानी बाय बड़की जीजी, पड़िया हुए कि पड़ावा? अरे पड़िया हुए बहिनी, पड़िया हुए है, पड़िया हुए हो। अरे बड़की जीजी, तब त जान लिया तहार लाटरी लाग गई, लाटरी हो जीजी। जा हो ललका बहिनी, तहारी टिपोसी बोले का आदत ही ना जाए। अरे नाही हो बड़की जीजी, नाही, कौनो टिपोसी उपोसी नाही बोलत है जीजी। अरे बड़की जीजी, ठीक है तो कहती है, अब भैंसिया बच्चा देहे बा, पड़िया देहे बा, तो बढ़िया तो बाटे। पड़िया से तहार वंश बाढ़े जीजी। हाँ? हाँ, हमार बड़की जीजी हमरे बाती के गलत मतलब निकाल लिए थी, देखत या हो बहिनी। अच्छा चला बस ही करा। और तो फिर जीजी, भले भले बाय भैंसिया, गारे वारे देती बाय बढ़िया। देखत ही ना यहाँ हो ललका, सोझे सोझे बूढ़ा हमरे गारतिया है। देखत ना यहाँ कितना बढ़िया चुपाई मारे खड़ी बाय। हाँ हो जीजी, हाँ। कितनी बढ़िया सीधी भैंसी बाय। आ भले बा हो जिज्जी, बढ़िया सीधी साधी भैंसी बाय, लाते वाते नाय मारत, मने चाही जे गारे हउ के मउ के, काम लागे तो चाही जे गारे लिए अर्जेंट मा। हाँ, और का? साय आज बहरी आई पर भिनौखे, भिनौखे। अरे बड़की जिज्जी, एक ठी बात ही बतावे के रहत तुहू का। बहुत जरूरी बात जानिउ जिज्जी। कवन जरूरी बात रे ललकी? हमरे बारे मा, हमरे बारे मा उहउ? हाँ बड़की जिज्जी, हाँ। आंधे कहत यही बड़की जिज्जी, काल्हिन से हम सुने हई, अउ बात ही हमरे पेटे में पचत नाई न जानिउ जिज्जी। रात भर हमरे नींद नाई आई उहे बात सोच सोच कि गजब, गजब बड़की जिज्जी कैसे कही दिहिनी। अब बताई जिज्जी, कने खान हम रात बितायो, हमरे नींद नाई आवत रही उहे बात सोच सोच के। हे मना कहे कभो कभो कि लाव रतिये मुड़ के चली जाई, बड़की जिज्जी से बतिया बताई दी। मुला के हाँ बड़की जिज्जी सोवत ही है घर, सोवत ही होइहैं दरवाजा वरवाजा बंद कई के। कहाँ जाबे के का परेशान करे। यही मारे हम रतिये हम नाय आए जिज्जी, नहीं तो हमरे रहाई से रही नाय। हम रतिये में आए हुए तू से बतावे। अरे मोरी दादा रे दादा, कवन यस बात ही आए हो ललका बहिनी हमरे बारे में, जवन तुहे सोच सोच के नींद ना आए। के काव कहत रहा हमका? बता ललकी बता, यही लागे बता बहिनी। तो हमरे हार्ट अटैक आवे वाला बाय, हार्ट अटैक। हाँ? अरे बता ललकी बता, बतौती काहे नाय? कवन काव कहती रही हमका, कवन काव कहती रही भतार काटी? अरे बड़की जिज्जी का हम बताई, जानी जिज्जी, मुला जिज्जी बताई ना कि नहीं ललका कही ही, हाँ, नहीं तो हमरे ऊपर अपजस आवे। ए बताउबू पहिले तू, कवन रही काव कहती रही हमका, बतौती काहे नाय? अरे बड़की जिज्जी जौन नहीं चटकीला है, चटकीला, पचाहौ, कलिहा गए रहा जिज्जी हम घास छोले, अरे प्रधान के जौन गन्नवा खेतवा बाय, वही गन्नवा के खेतवा करिया मेड़वा पे घास छोलत रहा बैठ के। अरे जौन चटकीला है चटकीला, वही अंदरवा मा, गन्नवा के अंदरवा मा छीलत रही घास। है, हमका देखती नाहीं रही, जानी जिज्जी। और जानी जिज्जी का कहती रही, का जानी केसे फवने बतलाती रही। और वही फवनवा मा जिज्जी, वही फवनवा मा बतलात रही का जानी केसे। और कहती रही जिज्जी, कहती रही का? अरे बड़की जिज्जी कहती रही चटकीला, कहती रही कि जौन मोटकौ है मोटकौ, दुइ थरिया खाई लिया थी और सोझे घुसुक नाहीं पौती। अपने आप का बड़की महारानी विक्टोरिया समझा थी। कहत रही जिज्जी कि मोटाए मोटाए एकदम भैंस होइ गए हैं, भैंस। मोटाई चढ़ी गई बाय मोटकऊ के, मोटाई। ऐसे कहत रही जिज्जी। अब का जानी केसे वही फवनवा में बतलात रही, मुला ऐसे कहत रही जिज्जी तुमका। रही जा चटकीला भतार काटो, तहार हम बताई थी। हमें ना का चटकीला भतार काटो कमाई खाई थी हो बहिनी, जौन ये हमार मोटाई निहारा थी। अरे हम मोटानी है, अपने खाए पिए मोटानी है। काहे ये चटकीला भतार काटो का आँख फूटे हमारे मोटाई पे? रही जा चटकीलियो पचाहा, रही जा। आज हम तहार मार मार के मलीदा निखारी ली थी, हाँ। हमार मोटाई निहारा थी जवन तू। अरे बड़की जीजी है, बताई ना कि ललकी कहत रही ही, ललकी बताई थी जीजी, नहीं तो चटकीलिया हमसे लड़ाई लागे जीजी। जनबे करत हू जीजी, लड़े वड़े हमरे आवत नहीं। हमें चटकीला पचाहा कौनो डरी नहीं परी बाटे। रही जाए ये चटकीलियो भतार काटो, इनके हम बताई थी। आर खूने खौलत बाई है, जान लिया अब। चटकीलिया, अरे ए चटकीलिया, कहाँ है रे पचाही? चटकीलिया, अरे ए चटकीलिया, अरे निखरतिउ काहे नाहीं हो पचाहा? डेराइ गइउ का? हे लखा बड़की जिज्जी, तंची कायदे में बात कर, हाँ, जाने कि नाहीं? हमरे घरे आइके हमही का धमकावतिया है। अरे चटकीलियो नहीं के पचाहा, तोहरे घर में घुस के तोहका हम मारब, हाँ? तू हमका धमकावे के बात करती है, तोहरे घर में हलके तोहका मारब, जाने कि नाहीं? हमें तहार कौनो डरी नाहीं परी बाय। अरे मोरी बहिनी, के साथ झगड़ा हुए लाग दादा, भिनौखा भिनौखा। बड़की जिज्जी और चटकीला मा। हे लखा बड़की जिज्जी, तू हमका मारबू हमरे घर में हलके त का हम बैठी रहबे हाथ गोड़ बांधे, हमरे हाथ नाई ना। चटकीलिया भतार काटे, तू हमका उल्टा सीधा कहबू त का हम चुपाई मारे रहबे, हैं? चुपाई मारे रहबे हम? का कह दिया हम तुहका? का उल्टा सीधा कह दिया? भुलाई गई पचाहा, भुलाई गई चटकीलिया भतार काटो, भुलाई गई। बतौतिउ काहे नाई, काव कहे है, बतौतिउ काहे नाई? कहो चटकीलिया भतार काटो, का हम तहार कमाई खाई थी, हैं? तहार कमाई खाई थी जो तू हमार मोटाई निहारा थी? हमका का करे मोटका कहती रही हूँ? मोटका का करे कहती रही हूँ? हमका भैंसिया काहे कहती रही हूँ? का बहिनी भैंसी हुई हम, भैंस दिखाती है? कौन भतार काटी कहती रही तुसे? कौन भतार काटी कहती रही तुसे कि हम तुहका मोटकी कहे हैं, मोटकी भैंसिया कहे हैं? हमहिन कहत रहे हो चटकीला, हमहिन कहत रहे हो, भुलाई गयो? अरे कलिया प्रधान के गन्नवा में बैठ के घसिया छोलत रहे हो, फोना में बतलात रही हो, कहत ना रही हो कि मोटका भैंसी होई गई खाई खाई के, मोटका खाई खाई के भैंसी होई गई, मोटका मोटाई चढ़ी गई बा, कहत ना रही हो? हमें तो आया बताओ बड़की जीजी से। का भवा पचाहो, का भवा? का करे चुपाई मारी ली हुआ, अब काहे नहीं बोलती हूँ? जानत ही कि हम चाही जवन चाही जेका कही, केहू हमका कुछ बोले ना। अरे मारा बड़की जीजी, मारा, मारा, यही लागे उठा उठा पटक पटक के मारा। बहुत ज्यादा ये बढ़ गए हैं। हमरा सबका जब देखा तब है टिपुआ सिबुआ लगा रहती। आवा मारा घुंघटा हो, आवा मारा, हिम्मत हुआ तो आवा मारा, मार टाई टाई बोलती है। हे देखा बड़की जीजी, हे देखा चोरी, एक तो ऊपर से सीना जोरी। अरे जीजी उठाए के पटका यही लागे इनका, उठाए के पटका तो देखा कैसे टपर टपर बोलती है। अरे मोरी मैया हो मैया, मोटकी भैंसिया चढ़ गई हमरे ऊपर। अरे मोरी मैया रे मैया। अरे मारा बड़की जीजी मारा, और मारा, और मारा एका पचाही का। अबही देखती है, अबही भैंसी कहती बाई तोहका। मारा जीजी मारा, और मारा। लिया, एक पंचा और लिया, भतार काटे लिया। अरे मैया हो मैया, मार लागा हो गाँव वाले, मार डालती बाई मोटकी हमका। अरे मोरी मैया।